कवने का छेड़ या बतावा, देवी माई का मंदिर है, ई चराई के जगह आया है। बतावा, ये हग मूत डारत हन मंदिरे पे, कवने के आ रे छेड़िया? अरे हमरी माई हो, अरे कवने के आ, सुनाता कि ना रे कवनो के? के मौते किरौना पराई, इनकी गाड़ी पिरुआ पराई, दहिजरू के पूते, तोहार से एक मेहर राड़ होइ जाए, बतावा हमार कुल सज्जे चढ़ गया, तो हम मंदिरे फगा मूतब लाग बा, पकड़े तो बताई थे इनका से। ले। खड़ी रहो, खड़ी रहो, खड़ी रहो, खड़ी रहो, खड़ी रहो रे। हमने क्या? पकड़, आवाज बतावा था। यार आवाज, यार आवाज। छोड़, छोड़, ते दहिजरू के पूते लोग, आय, आय। अब भाई, खड़े न रहो ना भाई, भले बता। छोड़, छोड़, ऐसे मारे हैं, नरक कर दिए हैं, हैं? अब बताए थे आज हम। कौने के यार, सुना तक ना रे पुतवा काटे। पकड़ ले, तबई ठीक परे। खड़ी रह। अरे हमरे माई, अरे राम राम। अरे कवन पुतवा काटी भतरा गाड़ी छोड़ के गई बरे, कवन छोड़ के गई? आज एको गत नहीं छोड़बे ना हम। अरे हमरी माई हो, अरे राम राम, एको को छोड़ब ना। एक प्रदेश कहीं कागड़ पाथर खड़ा रहा, कब छोड़ब ना। अरे मोरी माँ, अरे राम। ओहो। अरे बप्पा रे बप्पा। बिना पकड़े तो मानब ना। खड़ी रह। कहो भौजाई, दुपहरियो में काव करत हवे मंदिलवा के लगा बैठ के हो? छेड़ छोड़े है। छेड़? तब। छेड़िए तोहार देखाता ही ना, तू बैठी हो आराम से। कतौ चरत होइहीं, अपन एहर ओहर ठंडा हरियर फरियर पाए, कतौ अपन चरत चोथत होइहीं। हम कहीं बैठी रहब रच के, देवी माई के लगे बैठी रहे, इन्हन के आसरा। एक बात बा भौजाई, कसम से कहत बाटी ने, तोहरी के न्याय और एक भौजाई यही गाँव में बाटी ना। सही में? अरे। जा चर ले जा। जानू हमार भौजाई। छेड़ी बहुत मानत ही हमका। अरे भाई, अब रोज चरावत है, उन्हें टाइम टाइम पानी दाना देत है, मनबई करिए ना। और देवर, एक बात बताई ना, तोहरा जैसन देवरो क्यों नाई बाटे, ये जहान में नाई बा। भतार क माई नाही त लाली लिपिटी चोच लाल कई कई यह जवान हाय है दमादन का छोड़े हम चराई ने। कहो हमार सज्जई कुल चर ग्यारे और मंदिरे पे बैठ के तू गलचौरा मारत केका हो? गरियावत हो? अरे तोहका गरियावत है। काहे के? छेड़ चोर, छोड़, छोड़, कुल मार मंदिरे भगा जा रे बा। यहीं बैठ के ते गलचौरा मारत जबनिया है। सुधार के बोला अब बूढ़ा। बोली दीदी है समझो? लतवा। नाई भतवा निकाल ले। तू तो और भूजाओ। तू हमारा मुँह हम लतवा नाई निकालब, हम तोहे छोड़ देबै। नहीं तो का डर लाग बा रे? तो तोहार डर लाग बा? हैं? कहा तही आपन बांध ले है। ना बांध ले है, ऐसा अमान, ऐसा अमान चला। जा जौन ऊपर अरे, ए, बैठू, ए, भौजाई। तो भतार और हो जा, तोहरे मौते। का गोठा थे सवतिया ना उदाय रे। अरे, अरे, गोठा ना रे। हैं? गोठा ना। गोठा ई बताओ, तो भैया, अब गोड़ा ये नहीं जरा, ई बताओ। तू ना बोल सकता है, ऐसा ऐसा बोलत है ये। हैं? तू आई है, ये मेहर बैठ के बतियावत है, ये लतवा चढ़ाई दे, तू फाटा जाबा। बैठा, बैठा, देखो का कइले थी। क्या भगवती पंचायत बटन जाए, तोहरी जुआनी आग लगाए दे, जर जर ऐसे तोहरे जिनकी रखा के दाढ़ी में। जिनकी भर एक छहर वाली हो। आज करे नहीं ई छोड़ा। बताओ। पता पहले है चोंच लाल कइके बैठी है। अपने भतारे का खरीदा लगावत है। तोर नाते तो खुदे राड़ हो जाए है। हाँ। समय राल। आए का तब। लगाओगे? खाए तो लाई जाए भतारा तै न होबे। तै न होबे रे। हम ना हो। ए, भौजाई हम सुना। जाने। का? अरे जरूर को पूछा तहार भौजी लागा, तहे का के महतारी चीन्ह भुलाई गया तोहार मासला में। तोहरे मौते की रौना पराई दे जरा। बड़े दिन के बाद। एक सांस में पूरा जिला बखाना था। हाँ, बखाना, हाँ, पड़ जाइए बा। बखाना भी है तो नहीं, सीखे रहे हैं। हाँ, यह सीख के आई है, तब अरे, इतना बर्बाद बाटू कोनो। अकबाल है रे, हर एक मिले देखा तही तब तक तो रहने वही फाटी परा यहाँ बतावा, मार बदरिए सब खा जाता है नाने। सागर, पूरा जिला ये नहीं कहाओ, हाँ? हाँ। पूरा जिला ये नहीं कहाओ। अब ओए यही। ओए यही। हमार तो यहाँ पर बैठ कर रखाओ ना। आजा पुरनिया 52 बिगहा देहे आजा पुरनिया है। मर गए, तब भतार भूजा तो रह गया, उस सबके भूजा ही बाती। अब खाब या भाई, खाब तब मर। करे ए काकी। हाँ, भाई, कह के खाब। जब से चश्मो बनवाए ले, हाँ। तब से लागत एकदम नदिया देखत ना, 3 नदिया के ना, एक चार देखात है। ई बदे तो भैया गाड़ी बनवाए से, एक ई बदे बनवाए से चश्मा। अरे राम रे राम, आहा हा। आई हे काकी रे चश्मो देख। अच्छा, बता जरा, तू तो बनवाए के दे यहाँ। अच्छा, बताओ, का छुछुनरी चश्मा तू लगावा था। करे, ई बताओ, त ये मंदिर तो नहाने गलचौरा मारत है, हैं? तो छोरा बैठ के तो कट गयो। का लागत तोर? तोर का लागत रे? का लागत हमका? हाँ? हमार देवर लागत ना, और का लागत? का लागत है तोर? हमार देवर लागत है, अरे और का लागत है? करिया देवर, सच्चाई हमार को खाए के बहाए दे, कहो हो, मंदिर में गन्हमाए दे से। का गन्हमाए दे, उ गाय हगे भैया। अरे गाय ले, अखिया चश्मा बनवाए अही, फूटी नाहीं ने अखिया। तोर भौजो नाहीं त पाँच अंगुरी नाहीं बुझरो गिन पौती। चश्मा बनवाए। तोहरे पूते भतारे घाट नहाब तब मारब त जेतना हमका बोलत ही रे। हम ना नहाब तोहरे पूते भतारे। अरे चल, चल। यही हमका डर लाग बाटे। काकी, पहले सुन। बताओ, बताओ। इतना का अंड बंड बोलत बाटे रे, माल। जरूर कहत है, चलन जाए, भले बताऊ अब तुमका। अगर मर कहाँ गई रे छेड़िया, कैसे एकर ठेकान लागत रहा हो एकर सवतिया का? कैसे अपने जमाने में रही होए? कहाँ गई बताओ? तरी छुछुमाछरिया, हे भगवान। कहाँ गई रे? ऐसा छटपटा माई, हमार छेड़िया चला के हैं। छटपटाब ना, छटपटाब ना, जितना तो उन्होंने हमार नुकसान कहे है ने। ऐसा ही करब, रोज नुकसान करब, रोज करब, ऐसा जरता, सुनो। अरे बाप रे बाप, हाँ। यह सीख सीख ही आई हो नैहर से, सीख सीख पास भई हो। अरे बैठ जात ने काकी, बैठते तै तो और। कटवाई दे, प्रसादी बंटवाई दे पूरे गाँव में। जिया यहू चार ठो देश के माई। यह जिंदगी भर की हूँ, यह जिंदगी भर की हूँ, कटाओ रड़ोलाओ, यह जिंदगी भर की हूँ, और का की हूँ? अरे हे भौजी। अपने से ना अघानु, दूसरे से अघानु। अरे जाए दे तू। इतनी औकात हो तो अपन कटवावा छेड़ बोकड़ी, आन के प्रसादी बंटवाओ। हो जाए। तोर और हो जाए। तोर नाती पोता कच्चा चबा जाए रे। तोर चला तोर जाए। चबाई रे। तोरे नाती पोता का हम घाट नहाई। आ तोरे के नहाई हम। हम तो कहा थे। आ चली नहीं जाली है, चढ़ाई लतवा दे, चली नहीं जाबू। केतना जने चढ़ा लतवा दे हे, हमका बता। हाँ, केतना जने दे हे? आ तन नती गाड़ी कब करत रह रही है? पता तुमके? ए भौजाई हो। हाँ, बता। ए, सस मनई के मुँहे ना लागे के चाहे, इनके मुँहे लाग जाओ। ई छुड़ी बाज, उड़न बाज, जिंदगी भर। अरे राम रे राम। तै बताओ हमें। अपने जवानी में ना। बताओ, कैसे रही होए, कैसे एकर सासू नंदी में एकर ठेकान लागू, हट अरे राम रे राम, अरे अपने जवानी में एक्कौ मनई घरे रहा ना देत रहे। अरे का रहा देत रही हो। बाल बाल, बाल बाल का एक जान लग देवरान जेठान खेले रहा। देखे नती के गाड़े, तोर बाप खुद हमरे यहाँ चल के आवत रहा है, हम ओका नाच ताकत रहे हैं। अरे नती के गाड़ू। बड़े पतिव्रता भाई, बड़े पतिव्रता भाई। ए काकी, ए काकी। हाँ। जना जना ओसे बताओ। बता। बाबू से हमरे तोहार टोट तमाय लड़त रहा का? तो का भगवती इधर आए, तोहरे बाप का दही काने मके बाली या। देख तोहरे बाप का दही या। हर जइया अपन अपने पोलिया खोलत। हाँ। हाँ, अपन करतबा अपने बखान। हम सही रथ के बतलात बाटी त छरछरात बाटी। दहिजरू हमार तुम्हार समय होइ गया, आ तोहार से कौन जवानी चटकी उमर समय पे पर्दा पड़ गया। बोलियो भर दिन। ए, ए काकी रे। हाँ। तब लोग छेड़िए त लखत रहते, हम सब छेड़िया ना, हम तो नहने के बक्सब ना। एक तो हे भगवान हो। तो नहने के हम बक्सब अरे ना। गोड़नी रे, का गोठा त है? तोर घर गोड़ी कहो है? भौजाई। तोर घर गोड़ी है? चुरैल उरैल तो ना पकड़ लेब काकी का? आ चुरैल तोर माई रे, चुरैल तोर बहिन रे। जिंदगी भर एक डाइन तई खुदे, जिंदगी भर एक डाइन है। ई तो जैसे भुइधरवा नचिए में नचनिए नाचत है। अरे तू ना जनबा देवा। अरे नचनिया के का कहत? का हो गया रू का? तो का ना कहे का? नचनिया के का कहे रे? ए का, अरे का? के का कहे नचनिया? हमारे ए काकी, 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 ए काका, तो का ना कहे रे, तोर माँ, तोर माँ। ए का नचनिया कहा? आ तू देश के माई है, गलत मर दो। बैठा, बैठा, बैठा। ए, ए, काकी, बड़ी तू पतिव्रता भाई। अरे बाप रे बाप हो। अब जाए, अब छठा नहाए के जाए। हे काकी। अरे राम, पानी पियाओ रे तन क्या? अरे राम। वो सनाना पानी रे, तो छेड़ी के हाँ। 2 मिनट बाद ले आवा भौजाई, जने तन हो जाए। हाँ, पानी में नहीं आग दे पुजरो के, चल चूल्हा का आग दे दे। हाँ। ठीक है, खा जाए। भुइधरवा करेंगवन की नाय कूदत बाटिन देखा था। हाँ। करेंगा तोर बाप। ये चुटिया चुटिया पकड़ के मुंह में करेंगा तोर बाप। तोर भाई, दहिजरू पुत, तोहका सा एक हम छोड़ब ना। छेड़ी हमार केहर गई। तोहका सा ए काकी। पक। छेड़ी केहर गई। का ते काकी पनिये पीबे? पनिया पियउबा दहिजरू। सांस निकरी जात रहे, पानी नाय पूछा। काकी रे। पानी पूछा तहार ए तू। का ते नईकी टोटिया से पानी लेता है? नईकी टोटिया तोहार बाप लगाए हैं, बपंसीज बनाए हैं तू। हाँ? अब करे हे सब खइबा। हमार डंडवा तै तोड़ दे हे, कैसे छेड़िया चराउब ननिया रे? नहीं, अरे तोहार भाई बाप ऊ देहे रहेन, हाँ? तनी बाहर खाली बा, भगवान जाने ने। ये काकी रे चश्मा कहाँ देख के। अरे अखिया हमरे न देखाए रे दे, कहाँ गए रे? अरे ए काकी। कहाँ बाटे? देख गोरी देख। कहाँ बाटे ए भैया? ए बिजलाल दाई भैया, ए भैया दाई चश्मवा रे, अखिया नाय फरियाता। एक बात बा भौजाई। ए भैया दाई चश्मवा। अब छतिया, अरे राम राम। ये चरबो करिए ए तो भैया। सब्जी उब्जी, भिंडी उंडी है ना। ए भैया, दाई दे, तोरे हाथवा जोड़ता है, जाए भाई बेटवा। बड़ा मेरा दरे रहू ना। ए काकी। हाँ। डांस करत है का? कहाँ बात है? का टोवत है रे काकी? अरे, तै तो दबा देबे। कहाँ बाटा भैया? बाटी, बैठ, बैठ। बैठ काकी, बैठ, बैठ। चश्मा होता है तन के ता। बैठ, बैठ, अच्छा, अब एकर कमजोर ना अब गरियउबू? नहीं, ना। अब शांत हो, बैठ। अब आशीष अब तो का। हाँ, शांत हो, जिया बैठ। निके रहा, दे दे। सुतारे रहा, ए भौजाई, दे जुड़े चश्मा रहा, दे दे। दूधो नहा अरे, दे देवा तब हम फिर तो जाओ करे। ओकर तनकी धंधा नहीं। और भैया बेटवा दे रुक जो, रुक जो। हाँ। अरे राम राम, अरे राम दिखाई गे भैया। अब अरे मोटका तोहरी जुआनी आग देखा, लगाई दे देखा। जरिया। ए काकी, अब की छोड़। अरे ई बता, आखिर नाई फरियात रहा, उहै ते हमार कमजोरी पकड़ा था जरूर। उहै हमार कमजोरी पकड़ा है। बैठ जे काकी। हमार चमसा काहे तनी क्या रे? हमार चमसा लगाए के आई। एक तो बुढ़ाई ना ते भाई है लवंडी काकी। अरे मोरी। कितना तेज छपटत बाटे। जरूर। काकी तू पता नहीं हारा निकर गई, निकर गई, निकर गई, मुँह से काके निकर गई, मुँह से निकर गई। भौजी कहा करा, भौजी कहा करा। अरे राम राम हो, कमाए कमाए देता कलकत्ता से चोच लाल कई कई दूसरे के दिखावत हो तू। का अम्मा तू गरियावत हो है बिना बात हे देख दुल्हनिया गरियाइत ना, हमार सज्जा कुल फूल लगाए रहे मंदिरे कारी यारी, कुल खाई के तोहार छेड़। और हाथ देख केतना हगे बादे। चल लाजिन अम्मा, कौन भगवान के मूर्ति बैठाए हो? दुर्गा के माई के, दुर्गा के माई के बैठाए यही बिटिया, जौन है दिन रात यही सेवा करी थे। करे काके? हाँ। दुर्गा के माई के, दुर्गा माई के। अब है होए रे, जौन है होए। सब खाइयो जो इतना जाना हाँ। सबका। जौन है होए। बहिरी होई, बहिरी हो। जौन है, हाँ भैया। काकी पनिये पीबे? दुर्गा के माई हैं, भैरव बाबू हैं, सब बाटेन हैं। मतलब काम भरे के सब बाटेन। हाँ, हाँ, कुल जो, कुल हे देख। दुर्गा के माई, भैरव के माई, हनुमान के बाबू। ए काकी। का बेटवा? अरे दुनिया के चूंटी उधरिया नहीं बरसे का? कुल देवता इहिम बाटेन दहिजरा, कुल देवता इहिम बाटेन, हे देख। कौन कौन देवता बैठाए हे हौ? देख, दुर्गा के माई, भैरव के बाबू, हनुमान के बाबू, आओ का नाम है हो जवन उजर की, उजर की डढ़िया राखत कौन? भैरव। नाही रे। हाँ। आ उजर की डढ़िया राखा है, ऐसे बैठा ब्रह्मदेव, रहा। ब्रह्मदेव। नाही। विश्वकर्मा। नाही रे, विश्वकर्मा, विश्वकर्मा सब बाटेन। सब एक आके। सुन, विकर्मा यहन, अबर दकवन साईं दत्त होत हैं, ते यहन। नान के मंदिरे में देश एक कमाई ब्रह्मा बाटेन। एक आके। कहा था तब तो काम भरे के बाटेन। और राम नारायण बाटेन। आउ का बोलत हन हो, कुल देवता हैं नहीं मेरे, अबर का तोहसे बताए कि सबका बैठाए ही। ई तो हाँ रहा आ दिन रात हे देखी हम बैठाए है, अपने बुढ़वा को ही बगल में बैठाए के बात। करे काकी? भैया। तब तो छान ओन न उठावे के होत होए, नहीं से बुला लेत होए। आए बेटवा, तहूँ बाटे बात, तहूँ मजाक करबा के हो, छान देवी जब देवता। इतना जना के जिया है हो त ए देख, छनिया जवन कहत है ना, अब त मक्का पकान बन गए बेटवा, अब कहाँ आन छान रह गया। अब त मक्का पकान, हाँ देख, कितनी बड़ी बिल्डिंग बनवा। नानी हो गई। हाँ, अब त मक्का पकान बनवाए बेटवा। अरे, तो एक बात बा भौजाई ने, ए भौजाई। अरे, तो काकी हमरे अपने जमाने में ने गजबा ही लीले करत देवर, हम जानत हई कुछ कहा तहा बेटवा? ना रे काकी, तो का कुछ कहा। अरे भैया, कनवा लइ गया बा, कन चोरी के। देखत है, ए तेज बोला करा, जब तेज बोलत है सुना। बुढ़ाई ना देखत है, घड़ी लगाए बा। ए देखत है भैया, ई जानता है के देहे रहा है? के देहे रहा? आ हे देख, इहे उनकर बाबू रहन, उनकर हो पोकाई के, पोकाई के बाबू हमरे साथे पढ़े यहाँ। हाँ, हाँ। हाँ, हमार उनकर बड़ी शादी वादी रहा है। अरे भैया गाड़ा, तू कजन कितना घर दाए हो। दोनों जने शादी वादी रहा है अपन, हो हमार पहले हम उनकर पहले। हाँ, एक आके। भैया। हाँ, लंठुआ के बबुओ से देखत रहे तोर टाँका चलत रहा। दहिजरू के पूते, अब तू दुनू जने बाती में बहकाए, बहकाए हमार, अब हम भी बेसरी ना आए है। अब चलिन जा जाए, अपन छेड़ छेड़ बांध ले जाए। एक आके। आज अब अम्मा, तू मेलवा देखे जात रहो, बगिया में जब लिया के चंठुआ के बाबू जलेबिया दिहे रहे, जलेबिया। बिसर गई। कहिया के? अरे, तब हम सब नीन नीन रहे। नीन को आए रहे हैं। अरे, लंठुआ के बाबू बगिया में जब जलेबिया दिहे रहे। बतिया सुना करा करा। गंठू के बाबू के या। ए, भौजाई हो, इनकर दिमागवा अब धीरे धीरे गड़बड़ात बाटे जानू। ये सुनब उनब बंद कइ दिहे हैं ना, वहाँ गड़बड़ाउ जइहें, चला। ए भाई, दुल्हनिया, हाँ? का कहत आई? का जानी कहाँ गए रहो बगैचा में चोच लड़ावे, उहे तो कहत हैं। जलेबी खाए रहो मेला का, केउ देहे रहा? कहत आई काकी, हाँ। जब किलकिछा के मेलवा जात रहो, हाँ, हाँ। बगिया में लंठुआ के बाबू जवन जलेबिया चटवा दिहे। दहिजरू क पूते, एत्ता एत्ता उजरका उहै गट्टवा ले आए रहेन हैं, यहाँ पर लइके बैठी रहे हम। अरे हरजइयो की ना समझ में आवत कि अपन बेइज्जतिया हुएं से करत है, है ना? ए देख, एतना बड़ा बड़ा के जवन आई है, एतना बड़ा बड़ा गट्टा देहे रहे। सुन ले। यह जान ली है। एतना बड़ा एक चीज बा भौजाई, जानत हऊ, निक चीज ना सुनी है। हाँ। हाँ। लेकिन ये अपन लव स्टोरी बुढ़िया कंचोदी बहुत सुनत है। अरे, तो काकी ए, कुछ कहत है? नाही अम्मा, कौन औकात बा हमार सब एक तुम्हें कुछ कहा? हाँ, तो एका जान ले है। जवन आज जब ढेर दे दे दुल्हनिया, जब ढेर बोलत बोलत तोरा, तोरा, तोरा आम तोड़ ले, हम काकी के बहकाए है हमसे, तोरा आम। जवन है। बोलत रहे, बोलत रहे, देखा एक कनवा हमार जपत होइ जा। कम सुना, अबे तक देख सुनत रहे न, तकान के ऐसन हल्लवा सुनत सुनत कनवा में जैसे कुछ जाम होइ जा। अरे सवत जब तू खुदे जाम होइ जात तो हमार करेजा जुड़ात है। जाम होइ जात है दुल्हन। कहत है न, ये दुल्हन। हाँ? आपस छेड़ बखड़ तो से बटोर बटोर। अम्मा अब लई आई है, ना ले आओ। हाँ, अब लई जिन आऊ। अब एक बात बताइ देता ही, बेटवा बाटे कलकत्ता, गाँव देश के मनई से ऐसे चोंच जिन लड़ावा बैठ बैठ के। का रे काकी, गड़बड़ाई समझत है तै हमका। अम्मा हो, हमें आसाराम का कंठी ले है, ऐसा नाई है। अच्छा, अम्मा। हे बिटिया, हाँ? का कहू, केकर बंटी ले है हो? आसाराम का कंठी ले है, सवा। अच्छा, आसाराम के कंठी? तब। हे दुल्हनिया, हमहू राम रहीम के लेके डोलत ही रे। चला ठीक बा। हाँ, हम तब ऐसा, तब ए काकी, हम जात बाटी जाने, चलत हो भौजाई। अरे, आइ गइन बिचवा में, जाते न काकी, लड़किया सड़के मीजे खोए मीजू। ए देवर। आ दहिजरू क पूते बुढ़ाई बेर लड़किया होवाए हा, जे निकल, निकल। तोहरे लड़किया होवाई, अब तोहका बुढ़ाई बेर हम चलब मीजे पियावे। अरे काकी, तोका नाई कहत बाटी। निकल, निकल, निकल तो ना। ए काकी, एक मिनट, बैठ, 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 काकी, रच के। बैठ। अरे, गिरा दिया तहा। ए, भौजाई, जाई के लड़की कांड कई भान जाओ, तोड़ लिहे बाटे। हम जाई पहुँचाए आई। हाँ, ठीक। और चलत तब वही बागे में बाँट जाए। हाँ, ठीक बा। का तो नहने बतियावत है? अरे, अम्मा। अरे काकी, बैठी रहो, बैठी रहो। छेड़िया बहोरे जात हैं। आ, छेड़िया अपन बहोरे जात हूँ ना? हाँ, हाँ। अपन पकड़ ले जा। हाँ, अम्मा बहोरवा देता ही। हाँ। तू चिल्ला जिन। अम्मा रच के तनी इज्जत बेइज्जत से बतियावा करा। तू तो जाना नहीं तावने कुल कहा ले आगत तू। का कहत ही? कहत है अम्मा रच के तनी कायदे से, जानत हो तोहरे बराबर हमने होइ गए। तनी अम्मा ठीक से बोला करा। बराबर? के बराबर होइ गए? के बराबर ना है अम्मा? हाँ। तो समझ ना आवे तुम आवा। ये देखा, हाँ। कहत है अम्मा, अब तोहार निस्कान हम सबे ना कराब, गलती होइ गई अम्मा। अच्छा, छेड़िया फेर ले अउबे? ना। चल ठीक, छेड़िया फेर ले अउबे? नहीं, अब ना ले आउब। अच्छा। मुड़िया सहित कटवा लेब। चल ठीक, हमका तब तक उठा के लेके चल बैठा रच के। हमरे घर पहुँचाओ। अरे राम हो, एका भैंसिया के कैसे उठबू? चला, उठा। अरे आवा। अरे मोरे राम। चल, खड़ा हो गई हम। ए, ए ब्रजलाल, ब्रजलाल हो। अरे ब्रजलाल। का रे काकी? अरे भैया उठा रे। चल काकी। अरे मोरे माई। अरे काकी, हम तो कहीं मुड़वा पकड़े है रे। दहिजरू के पूते। यार, ये मुड़वा। काकी माई ना चिन्हत है आपन। ए काकी, ऐसे रहा ना। हाँ। तो गोड़वा ऐसे बनाए रहे, हम कहे मूड़ आवे पकड़ के उठाई दे, हम थोड़ो जानत रहे गोड़ पकड़ के उठावत है। माई हो। अरे काकी, चल, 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 चल। अरे राम। रुक, रुक, रुक। ये बेटा, हमका ले चल, के हमें घर तक छोड़ दे। जब ना पौरुख बाटे काकी, चुमार कोई मचिए बैठी रहा कर, का तो जब कुछ नुकसान होत है ना, यह जान ले जंगरा ना रहत है ना, तब जंगरा काई ले आई थे बेटवा हो। चल, चल, कहो चल। हे अम्मा, का? दूसरे के तो बहुत कहत हो, आ दूसरे से चपकी हउ, आय हमें तो बहुत अरे तो बेटवा लागत भतार गाड़ा हो, बेटवा लागत है। हाँ? बेटवा बिटिया ना चिन्हत है, सब खावा, हाँ? चपक के जात है, दूसरे के बहुत लांछन लगावत ही, हैया गाड़ा, रोड़ नहीं ते।